चाय, गरम चाय, चाय, गरम चाय। भैया, चाय, चाय। ना चाहे भाई, जा आगे। अरे यार, एक बार टेस्ट तो कर ले यार। ना चाहे भाई। जा। भैया सूत प्लस, भैया सूत प्लस, भैया सूत प्लस। हाँ? भैया सूत प्लस। ना चाहे यार, जा आगे। दिमाग पच्ची कइ दे है। ये प्रयागराज है। मेला में आए सभी श्रद्धालुओं को सूचित किया जाता है कि अपने सामान की स्वयं सुरक्षा करें। अच्छा। कस भैया, काहे खड़ा है, जा नहा। माघ मेला में ठंडी में आइ त गवा है, गंगा जी में नहाई कैसे? चोरन से अपन बैग और कपड़ा बचाई कैसे? कवन कपड़ा और कौन बैग भैया? का यार, तोका दिखान नहीं का? अखियन तोरे टीवी पकड़े बा। बैग टांगे है, 10,000 रुपया ले है, मोबाइल ले है। कवन पैंट और कौन बैग भैया? अरे यार, तोके इतना बड़ा बैग नहीं दिखाता? नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़ है। ईग मारा भैया, हम अपन बैग अपने हाथे में ले है, पैंटे में रस्सी बांध के रखे है। रुको जरा। हाँ तो भैया, तार रस्सिया भर बचाई बा। हट सारी बहन की।